ओए, साइन कर इधर, चल। अपने मन कोई कहा सारे नहीं के, तू जगह बेचबो। सब ने वहीं घरे में घुसी रही है, ई नाय गाय घास बीन ली। कहो, कहो, हमरे बाबू कहत रहा, क्या और मारे हमका? साहेब। क्या है? साहब कहत है, अब छोड़ दे हमका, रात में बहुत मच्छर काटे हैं। ऐसा काम किए हो मच्छर काटने वाला, तो मच्छर काटेंगे ही। बैठे रहो, फालतू बोलो मत। अब न करब साहब इस गलती कबो जिंदगी में। बोल रहे हैं, शांति से बैठो बस, ठीक है? नमस्ते साहब। नमस्ते। कहते हमारे लौंडो को छोड़ देते। ऐसे कैसे छोड़ दें तुम्हारे लौंडे को, हैं? बाबू, हमका छोड़वाए ला, बहुत मच्छर काटत है। चुप नाती, शांत रहा, कथा भी ना आया ही अब। एक काम कीजिए। हाँ साहब। पहले जमानत का कागजात बनवाइए, तभी छोड़ेंगे, नहीं तो नहीं छोड़ेंगे। अब साहब, चले चार ठे मनई हेरी जमानत खाती हम। अरे तो क्या करें, अब चले हम तुम्हारी तरफ से गवाही दें, हैं? अरे कुछ ना कुछ करे साहब, छोड़ देते हैं, ठीक है। यार हम क्या करेंगे भाई, कागज बनवा के लाइए। ठीक है साहब, चलते हैं। हाँ? हाँ, हाँ, जाते जाइए। लेके आओ। का बाबू, चला जाता, छोड़वाए चला। चुप, फालतू बोल मत। तुम्हारे साथ और कौन कौन था भाई? जय हिंद सर। जय हिंद। ओ, क्यों भाई रामलाल, इतने दिन कहाँ थे यार? साहेब, छुट्टी पे गए रहे। अरे, छुट्टी पे तो गए थे, इतनी लंबी छुट्टी? अरे साहेब, का बताई, बहुत जरूरी काम रहन है। अरे, कौन सा जरूरी काम है, हमें भी बताओ। अब साहेब, अगर जरूरी ना हो बताउब तो। अरे यार, नहीं बताओगे तो हमें आगे लिख के देना है ना। साहेब, सढ़ुआइनी के हमरे लड़का भा रहा। अच्छा, तुम्हारी सढ़ुआइन को लड़का हुआ था, तुम वहाँ मसाला पीस के देने गए थे? अरे नाही साहेब, साढ़ू हमरे घर रहते ना है। क्या बात कर रहे हो यार? हाँ साहेब। साढ़ू तुम्हारे घर रहते नहीं हैं, तो यार लड़का कैसे हुआ? अरे यार साहब, अब बता देते, फालतू बात ना करें। अरे मतलब अबे परदेश में है, आए ना, आए ना। अच्छा, डिलीवरी के टाइम नहीं आए थे? हाँ। अच्छा, ऐसे बताओ ना यार, तुम तो बोल रहे हो साढ़ू हमारे रहते ही नहीं है घर पे। अब साहब आपके समझ के फेरा। चलो ठीक है, लिख दे रहे हैं। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। ले। चलिए ठीक है। अच्छा, ये बताओ साहब, हमें लौंडो काहे बिना पकड़े हैं? तुम्हारे लड़के को इसलिए पकड़े हैं, हाँ। ये तुम्हारा फर्जी अंगूठा बनवा के अच्छा। तुम्हारी सारी जमीन जायदाद अपने नाम कर रहा था। ओहो, इसका मतलब मुंह में राम, बगल में छुरी। हाँ। नहीं बाबू, हम कुछ ना करे ही। मारब एक कंटा ससुर नाती, हम तो कहते साहब। क्या? एका छोड़बे जिन का साले का। क्या बात कर रहे हो यार? एकदम सही कहत ही हम। ना बाबू, छोड़वा ले। चुप। तोका साले सात दाव ही जेल में हम। घबरा जिन। ये बताइए, जब तुम्हें अपने लड़के को छुड़वाना नहीं था, तो ये कागज क्यों लेके आए? अरे साहब, आप तो कहत हैं, जब हमरे साथ गद्दारी करता तो एका सड़ जाए दिया, ठीक है। एक काम कीजिए। हाँ। ये कोई सिरका अचार का फैक्ट्री नहीं है, ठीक है? ये एक जेल है। अच्छा। यहाँ पे हम इनको सड़ाएंगे नहीं, बदबू आएगी। ले जाइए अपने घर पे, वहीं पे सड़ाइए, ठीक है? चलो ठीक है। हाँ। हवलदार। हाँ साहब। छोड़ दो। ए, निकल बे। अच्छा साहब, जात ही। नहीं, जाओ मत, एक काम करो, अंदर तुम बैठ जाओ जाके। अरे नहीं साहब। ओए, साइन कर इधर, चल। आइंदा ऐसी गलती मत करना, ठीक है? ना हो साहब। हाँ, ये कचहरी में जो है ना, पकड़ा गया था। चला निकला। जाइए लेके। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एक काम कीजिए। बतावें साहेब। थोड़ा चाय नाश्ता का प्रबंध कीजिए यार। साहेब, हमरे लगे पैसे नहीं ने, अगर आप देत हो तो हम तुरंत कर सकी थी। अब यार, वही बात कर दिए, छुट्टी काट के तुम आ रहे हो यार। हाँ, हाँ, साहेब, सड़ुआ। बताइए। हाँ। घर से कुछ लाए नहीं हो? साहेब, लाए तो रहे हैं, पर रास्ते में चुक गया। रास्ते में कैसे चुक गया यार? आध पाव जलेबी ले रहे ना, तो खात चला आए। तू तुम यार रामलाल, रहोगे कंजूस के कंजूस ही। बताओ, तुम 100 ग्राम जलेबी लेके आ रहे थे यहाँ पे। साहेब, आपके बिना थोड़ी लावत रहे, उ तो रास्ता में जौन खाना ना खा रहे, खा के पानी पिए बिना। चलिए ठीक है, पानी तो ला सकते हो। जैसे कहा यार। हाँ, पानी लाइए यार। साहेब। हाँ। ठंडा लाई कि गरम? यार, ठंडी में यार कौन ठंडा पानी पिएगा? हाँ, नाहीं तो थाना में फ्रिज थोड़ी है। साहेब। हाँ। नलका के पानी लाई कि बाल्टी के, जौन कल भर के रखा रहन उ? ये बताइए। हाँ साहेब। तुम्हें कैसे पता कि कल पानी भर के रखा है? साहेब, बाल्टिया देखे ना, ओमा नीमी के पाती ओती गिरी रही। यार, तुम लोग पहले ये बताइए, आते हो तो यहाँ हाजिरी चढ़ाने नहीं आते हो, पहले जाके देखते हो रूम रूम, हैं? का करी साहेब? पानी लाइए, कहीं का भी लाइए, जाइए। ठीक है साहेब। अपने मन कोई कहा सारे नहीं के, तू जगह बेचबो, हमका जगह जमीन से अनाथ कर देबो यहाँ साले तू। काहे मारत है इतना? अरे बड़ा नीक करे है। अरे चल सारे। साले का हो यार तोका? अरे तनिक गलती हो गई बाबू, का मारते का? पाथ देव साले गाँव तो है आज हम। तो ए काका? का भैया? का बा, का इनका मारत है? अरे भैया, अंगूठा लगा के दूसरे की जमीन बेचत है। दूसरे की जमीन? मतलब हमरे जमीन अपने नाव करवइया है। का यार, एकदम पागल है का तू? एकर दिमाग देखा साले का। अरे तोहरे बाबू यार एक दिन मर जइहें, वैसे पूरे जमीन तुहिन पउबे। का मतलब है बेच के? अरे तनिक काम रहने यार भाई, पैसा के ना। अरे तनिक काम है, मतलब ओका बेच ले, वो ढेर काम हो जाए तो साले। का काम तो भाई यहाँ से बैठोगे ना, और लतिया भाई, इतना मारा परदेस खेद दे इनका। अरे भैया देखा इनका, पहले घरे ले चली, नहीं तो बाहर के मारब आज हम। चलो थाने के। हाँ, से सहूर है यार, इनका तो कचरा और का, का हम तो कहा भी है। सासुर शादी का भाई तो का। सहूर ना आया है। लहसुन बोवे के है, सब ने वहीं घरे में घुसी रही हैं, ई नाय गाय घास बीन ली। कहो, का हमरा बहुत कहत रहा, क्या और मारे हमका? अरे यार, बताओ तो, लगता कहीं नहीं हमने पकड़ा जाई थे। कैसे? बताओ तो यार, इस पे तू अकेले मार खाए, उस पे है भाई, बताओ तो, हुआं मुंह खोल दे, हम ना फंसे थे। तो मार लावा जा, मारत तो घर तक लग गए ना। अब यार, तू मार खाई तो का भा चली, मुंह मार खाई? कभी बता। हाँ। कैसे फंस गए है ते? कैसे फंस गया? अपने चली गए चाय पिए। हाँ। जब अंदरवा हम गए, हाँ। आधार कार्ड से अंगूठो मैच करावा, तो मैचे ना भा। अंगूठो तू लगाए रहू। हाँ यार, अंगूठो तो हम ही लगाए रहे। तो पकड़ा न जाबे? ये तो सब खेला गड़बड़ाई है। हम तो बात एक काम करबे। का? तोहरे बाबू जैसे रात को तुम सोवत रहा है, हाँ। तो अब की अंगूठे काट ले। उल्टा सीधा काम ना बताओ करो, ठीक है ना? अंगूठा काटब तो जाग नहीं जाइए, फिर मारे वाला हमका जुगाड़ बताओ था, मार खाई। एक जुगाड़ और है। तू अपन जुगाड़ अपने पास रखे रहा, ठीक है ना? सुनबे यार, ना जान पाई है। का? कौनो डॉक्टर के पहले सुन्न वाली सुई ले ले। अरे यार, सुइया लगाओ तब तो पिराए। अच्छा, हाँ यार। तोर बाबू नशा करते ना? हाँ, नशा तो करत ही। पिया हुआ काट लेबे तो? दारू ना पीते यार। ए, तेरी की। तो सुना फिर। हाँ। पकड़ा गया पुलिस से, हमारा नाम तो ना बताया यार। नहीं यार। हाँ, हाँ, जब चार पांच डंडा मारिस ना, हाँ। कहीं से और के तोर साथ है, तो तनिक बताए दिन बस। का तनिक बताए दिन? फंसाए दे हमहू के यार तू। अरे तो यार, जब पड़े लागत पीछे डंडा तो निकल जात अच्छे अच्छे, तो हमारा का हुआ? अब मूड खराब कर दे है यार। अरे यार, होई के बा, रफा दफा केस, कोनो दिक्कत नहीं ना। अब ये निकल ले, तुरंत ये निकला, मूड हमार जिन खराब करे अब। नाम तो बताइन दीन है, रफा दफा हो गया है। तो दिमाग बात तो ही बतावत है। लहा, आज बाद दिमाग तू घंटा हमसे। हमका दिमाग को ना चाहिए, ठीक है ना? तू अपने पास रखे रहा। रामलाल। जी साहेब। एक जांच करने चलना है यार। चला साहेब। साहेब, हमरे साथे न्याय करें साहेब, हमरे घरे रोज लाठी चलत है। लाठी चलती है? हाँ साहेब। क्या समस्या है, बताइए। साहेब, बंटवारा करे के रहन है। बंटवारा? हाँ साहेब। यार, कैसा बंटवारा है जो यार तुम लोगों का यार समझ में नहीं आ रहा, अभी लाठी चला रहे हो यार? साहेब, तीन भाई है ना हम सब। अच्छा, तुम तीन भाई हो? हाँ। तो? तो साहेब, एक जने जैसे कहत ह, हम आगे कहती लेबै, हाँ। एक जने पीछे कहती लेइहैं। हाँ। तो का साहेब, हम इतने में ही जौन बिचवा के ली हैं? अच्छा, जैसे मान लीजिए एक मकान है आपका। हाँ। मकान के आगे का साइड एक भाई ले रहा है, हाँ। एक भाई पीछे का साइड ले रहा है, और तुम जो है मकान ही ले लो यार। साहेब, मकान हो तो ठीक रहा, चल जाता है। तो? भैंसी के बंटवारा करे क्या? बेवकूफ, चले आए हो, भैंस का बंटवारा कौन करेगा यार? साहेब, वही में रोज झगड़ा होत है। तुम लोग एकदम उल्लू हो क्या? आगे के हिस्सा, पीछे के हिस्सा, इसका मतलब कोई दूध के चक्कर में होगा। जो दूध के चक्कर में हो तो फायदे में है, और जो आगे का हिस्सा ले रहा हो, क्यों लेगा भाई? वो तो खिलाएगा। अब पता नहीं साहब, वही में झगड़ा होत है। अब बीचे के हमका देता, ओहन कौन फायदा मिले, बतावें अब। एक काम कीजिए। शांत रहा साहब, कोनो काम ना करा। एक हमरे लगे छोटा सा उपाय है, कहत बताई। नहीं, बताइए। हम तो कहत ही साहब, हाँ। ना तोहार ना हमार, भैंसिए बेच दे। ये एकदम सही बात है यार रामलाल, अभी तक तुम कहाँ थे? साहब, छुट्टी पे। अरे यार, मैं छुट्टी की बात नहीं कर रहा हूँ यार, इतना दिमाग है यार तुमको यार, वैसे तो दरोगा की पदवी मिलनी चाहिए थी। साहब, तू का करता फिर? ये तो यार, क्या इसी थाने में यार तुम आते? एक काम कीजिए भैया। जी साहब। तुम अपनी जो भैंस है उसको बेच दीजिए, पैसा है हिसाब से बंट जाएगा, ना तो आगे का ना पीछे का। ना साहब। हाँ। पैसो बांटे में झंझटिया है। काय को? सबको मान ला तीन हिस्सा लाग जाता है। हाँ। बचता है 1000 में आए। हाँ। तो 1000 में का कहते, 300-300 लेबे तो 900 होता है, 100 रुपया तो वो बचत ही है, 100 में से 30-30 बांटत है तो वो फिर 10 रुपये बचत ही है, 10 रुपये में 3-3 रुपये बांटत है तो 1 रुपये बचत है, और 1 रुपये में 30-30 पैसा। अरे चुप है यार, दिमाग खराब करके रख दिया यार, भाग यहाँ से। साहब, न्याय। अभी पता नहीं कहाँ से चले आते हैं यार ऐसे ऐसे लोग। एक काम कीजिए। हाँ साहब। जो जांच में चलना है वहाँ चलिए। चलें। कोई है घर में? सुनाई दे रहा है? के है? आइए, आइए, आइए। बंटी कौन है भाई? हाँ, हाँ, जब चार पांच डंडा मारिस ना, हाँ। कहिस और के के तोर साथे है, तो तनी की बताए दिन बस। क्या सोच रहे हो भाई? कुछ ना साहेब। साहेब, बंटी तो हमरे गाँव हइये नहीं ना। तुम्हारे गाँव में नहीं है? नहीं साहेब। क्या बात कर रहे हो यार? साहेब, हमका लागत गलत एड्रेस पे आइ गए ना आप। हमहू के लागत। नहीं, ऐसा नहीं है यार, एड्रेस यहीं का था, हमें याद है बराबर। अच्छा साहब। अरे बंटी सन ऑफ यार घेचाहू। ना, ना, साहब क्यों ना, ना, गलत पता आपको मिला है। यार, अब क्या करें बताओ यार, नौकरी यार हम लोगों को मिल जाती है यार, जान लो यार, दिमाग खराब हो जाता है नौकरी के चक्कर में ना। अब क्या बताएं हम। एक काम कीजिए, चलिए ठीक है, मतलब तुम्हारे गांव में नहीं है, पक्का? ना सर। अरे यार भैया, अगर हो तो बताए दो, उनके नौकरी लाग गया है, उस विषय में हम सब देख रेख करे आए। साहेब। हाँ। बंटी हम ही नहीं। तुम हो? हाँ। तो अभी तक क्यों बोल रहे थे नहीं है? अरे साहेब, हम जाने कौन उस मैटर, हम डराइए ना। ओ यार, तुम लोग भी ना पढ़े लिखे बेकार हो यार। नौकरी के लिए आवेदन किए थे? हाँ, हाँ। हाँ, तो तुम्हारी जॉब जो है वो लग चुकी है, जो है जांच में आई है ना थाने से कि कोई मुकदमा तो नहीं है तुम्हारे खिलाफ। अच्छा साहब। उसी की हम लोग विवेचना करने आए हैं। चलिए ठीक है, एक काम कीजिए, यहाँ पे साइन कीजिए। इतना डरने की क्या बात है भाई, कोई कांड हुआ है क्या तुम्हारे साथ? नहीं साहब, कौन कांड? चलिए ठीक है, वो तुम्हारी टंकी भर गई, उसको बंद कराओ मोटर यार, चलो।